नदीगाड़ू आज इतना मारे बाटे ना, हम लौट के जाब ना, चाहे केतना वहीं आने बदे जाब ना, हमका मारे हन। दारू पी लेइहीं, अइहीं बल हमका मारिहीं। घर में दाना पानी जवन रहे, उहो बेच देइहीं, बेच के दारू पीहीं। नदीगाड़ू भगवती लुटो, अगर कौनो चीज माँगब खाए बदे, उहो न लइहीं। सिर्फ बोले लगब रच के तो ओकर बदे मारे लगिहीं हो। चलत ही आज बाबू के बताई थे, बाबू को बताउब, भैया के। अइहीं तो एस कुटवाब उनका ना, घर बनवाए के मारब, जहाँ आइन। अपने ही अकेले बने के खइहीं पइहीं। पता चले, जौन मारत है इतना, दलिद्र कतहूँ के। न मारत है ना हमका। आवत हम बगैर बदला ले छोड़ब ना, जाब ना कबहूँ जिंदगी में घरे लौट के। आइए हैं। अगर हमरे नैहरे आज आइ गएन, तो इनका मारब अद्धा ईंट से कपार फाट जे, बता देती। चलते बाबू से बताई थे, इनका कुचवाऊ हम बकायदे। दारू सारू पियत हन, पोरा पियत हन हो, बेवड़ाई करत हन। आवे दे, आवे दे। का हो दीदी, तू कैसे आऊ? कैसे आए, कैसे बताई, कैसे आए हा? मारस नदीगाड़ा तब आई है, रिसियाई के आई है। तू गधइया सब नहीं मार पाओ आई है। हम ओसे भैंसवा से जीत पाई थे, दारू पी लेत ना पहलवान होई जात है, हमका मारे लागत जेथइस पावत होत होइसे। हाँ, तो कहा कि हियाँ आओ, जा तू ही नु। अब हम ही रहबई, हम जाबो अब ना। भाई, एन बाबू खर्चा बढ़ावे, गदहिया सही मार नाई पाए। अच्छा, हमरे आए खर्चा बढ़ जात बाटे, तू खात हऊ, ओकर बदे नाई खर्चा बढ़ता? हम तो पातर रहते ही मोट ही। हाँ, मोट पातर से का होत है? जे पातर रहत, उ और ज्यादा खात है। और ज्यादा खात है। मार नाई पाए, गदहिया सही। ना, जाऊ घरे तब पता दे, तुहू कैसे जब मारे ना, तब अबू कहबू। आई एन हिया खर्चा बढ़ावे। तोर खर्चा बढ़त कि हमरे बाबू के? हमार खर्चा बढ़त। तू कमाता हुआ? हाँ, हम कमाता ही, का कर लेबू तू? हाँ, का कमाता हूँ? कौन कमा? जा अपने घरे वहीं ना है, यहाँ जरूरत नहीं है। अच्छा, हो देखा हो, या बहिनी से खेदे लागिन। हम चलते ही बाबू के लगे। बाबू कहाँ हैं? बाबू खेते में गए हैं। बाबू खेते में गए, भैया कहाँ गए? उन्हों खेते में गए हैं। खेते में गए, खेते में का करते हैं? धान काटे गए हैं। धान? इतने जल्दी धान होइगी? और का? तू का करता हो? घर रखावत हो? हाँ, हम घर रखावत है, देखा नहीं तोहरे। घर रखावत है। जा पानी ले आओ हमका एक लोटा। तोहका पानी नहीं, जहर दे दे, मरिन जाबू। आई देख ले, एका ना सोचत है हमार बड़की दीदी आई, पानी ओनी रच के दाना ओना पूछ ले। बड़की दीदी ने पोरे बनी है। एक तो नदीगाड़ुआ कबोधन ना दे रहत है ना, हमेशा झगड़ा मार पीट करत रहत है ना, आवत मान ये जुड़वाई दीहिन हमका। काहे तब तू हियाँ आऊ, जे नहीं हो, तू जाओ ही रहा अपने घर। अब हम ही रहबई। अब हम ही रहबई, हम जाब ना। जब तू आवत हो, हमार खुनवा जर जात है तोहरे देखे, मोटका भैंसवा। अच्छा हो, हम कहाँ से तोका देखे, हमार जीरा जुड़ाई जात है। हमार जीरा जुड़ाई जात है। तू नहीं मार पाओ गदइये सहू, एक अड़हिये खात हो। जा तू कान तू हिन मारा जा। हम काहे मारे, तार मन से दुआन तू हिन मारा जाए के। हम नाई जीत पाता, तू जीत पाबू, जा मारा। जय मारा। जब एक हाथ मारे ना, मेघा सोल्ट जाबू। मेघा सोल्ट जाबू। और का, इतना हाथ तगड़ा रहत है। जाओ अपने नैहरे, हियाँ आइन खर्चा बढ़ावे। हम तो नैहरे ताई नहीं है। नैहरे ताई नहीं। हम घरे वरे जाब ना। मतलब अपने घरे चली जा, समझो, हियाँ आइन बाबू खर्चा बढ़ावे। खुद तो कमाते ना। काऊ कमाई? उ जाए नाई देत हमें, कतौ कमाऊ नाई जाते, घरे में रहत, अगर कौनो चीज उसी मंगाई थे, वही बदे मारे लागत हमका। दारू पी के आए, जौन घर में राशन पानी रहे, कुल बेच के दारू पिए थे। तू जा बेच के दारू पी ला, मारे लागा। हमहू जाए बेच के पी? और का? कैसे न बोलत हऊ बहिनी तू? हमार बहिन एगो दुश्मन हऊ। दुश्मन है। दुश्मन है, रुका तोहका बाबू से बताई, तोहरा शिकायत करब हम बाबू से। कह दे तो हम बाबू से डराती ना आई, आई है। हाँ, तू तो बाबू के डरातू ना का हुआ हू? बैठी है। जा पानी लेके आवा हमरे। ना लेके, अब जा चली जा, लेके आ जा। हमने जा बेटे रच के, बाबू वहू जा, जा, जा। जाते हैं, चल गया। आए हैं। हम थक गई ही। हमू थक गई ही। थक गई हो तो हम ही जाते बाबू के लगे खेत में, जा। जा तू के हर के बा। आए हैं। काऊ बताई, अब भैया ना आए हैं, इतना देर होइ गया हमें यार। का बहिनी, तू कब आऊ है? अरे भैया, का बताई, हमें 1 घंटा भय आए, तोहर से पता ही नहीं चलत बा। के चली आऊ? के चली, ये काऊ बताई, आवइये त नाई रहे, नदीगाड़ा दारू पी के हमें बल्ब मारत, हम उबियाई गए रहे, ओसे कचाई गए रहे। अरे ससुरवा, ई दारू पिए लायक बा? का बताई भैया, जौन घर के राशन पानी रहा, रहत, वो बेच के दारू पियत ह। अगर कौनो चीज ना रहे ना, हमसे जबरदस्ती पैसा कौड़ी ले लेत, मांगत ह। अरे सरवा पगलाई गया सरवा, ई नहीं तो पूरा गेहूं चाउर बेच डाल, दारू पिए सार बेच बेच। काउ बताई, हम इतना मजूरी धतूरी करी त वो ले लेत है। कामे में जात है कि नहीं? ना जात, वही घर ही रहत है। अरे सरवा बहल्ला भा हो, कोनो साथ पकड़ के दारू सारू कुल पियत होए। हाँ, एक मिले बाटा, ई चभोकन के बेटवा आई ने, वही के साथ बहल्ला भा बाटे। अरे कमाऊ धमाऊ नहीं जात, सरवा चला जाए कमाए धमाए, लड़के बच्चे कैसे जियाए उ? हाँ, हमका कहत रहा, कहा जा नैहरे से राशन पानी लेके आवा, पैसा कौड़ी अपने बाप से मांग लावा। अरे नैहरे से कितना राशन पानी दे जाए? ससुर नाहीं समझ पावत है, कमाए धमाए ले लड़के बच्चा आगे, सार दारू पिए ले आगे बे। हमका इतना मारे देखता, हम खाए बदे मारी जाता, इतने दुबराई गई यही। गाड़ी ओड़ी बेच दे, बाटे गाड़ी ओड़ी भाई। गड़िया बेच दिहे बा भैया। अरे सारा बरधा एकदम पागल हो, बहेल्ला होई गया। का बताई, एकर दिमाग में का घोर उठे अब सरवा के। चैन अंगूठी जवन दे रहन बाबू, ओका जमीनिया में गाड़े ही। अरे त अब के ससुर आज ही काट बहा दे, हम कहीं मारब, गोड़ हाथ टूट जाए उनकर। ओका नाहीं दे पाए बाटी है। नाहीं को चुराई धरे धरे अगर देखे पात ना, वो ले लेता ही। नाहीं तू चुराई धरे रहे, नाहीं हम इहीं लेत आई हो तू। अरे काउ बताई, हम हलाकानी में आई गई एकदम से। हम बियाह गई हो, उ रहा नाहीं घरे तब हम आए हैं, और अवाऊ न देत हमका। हाँ, गा हो, पिए हुए गा हो कता। हाँ, हम कहे आज जाता ही, और कहे बाटे आवे के। हाँ। कहाँ? आवे ससुर, आज उनकर बिने गोड़ हाथ भेजब उनका हम। आए अब है ना, देखत रहा या। हाँ, आवे, आवे। अब बांध के मारा बता देता ही, हम जाबो अपना भैया, अब यहीं रहब हम। हाँ, तू जा घर में पानी वानी पिए जा। हाँ। जा जल्दी जा। हम जाब ना, कितना हुआ आवा उ छटिया लिया जाए बदे, लेकिन जाए जिन दिखे। तू टेंशन जिन, तू जा घर में, तू आवे ससुर हो, आज बताओ उनका, हम ही बैठे ही मुहारा पे। हाँ, फरुआ लाई मारा मुड़िए उतर जाए। हाँ, ठीक है, जा। ए लड़की है। का हुआ है? तो दीदी कहाँ गईन? पता न कहाँ गईन, तू के यहाँ पहले ही बतावा। तोहरे दीदी के मनसेधुआ चीन्हत नाई हऊ है? हम ना चीन्हत हई, पता न कहाँ से आयन, पहले ही बता करियंडाऊ, हमरे दीदी काहे मारा तू? मारब ना, जब खाना न देही समय से, तो मारब ना उनका, हम पूजा करब हम। अरे, ई दारुइया काहे के ले है यहाँ? दारू हम पीत ही और कितना भी नहीं ले यही है। ए, पीत ही। हमसे बकवास नहीं चला कर रहा। चाहे हियां से, हमरे दीदी के पूरा आँख ओख सूझ आवे इस मारे हा। हम आई उनका लिया जाए खातिर, लिया जब घरे, काहे की चला भाग जा, काहे नहीं? देख लाऊ, नहीं तो इतना मार मारब तो ही बेहोश ही हो जाबा। तो हम आऊ मारब बेहोश हो जाबू, छोड़ भरे कहू पिलिल्ली अस बोलत आऊ हम बेहोश हो जाबे। हाँ बोला तो क्या कर लेबा तू? जवान रापट मारो ना भाई, नाच के गिर जाबू यहीं। नाच के गिर जाबू। अबे, चला जाए हियां से। अबे तोहरे दीदी के मारे ना भाई, तोहू के मारब हम। तोहू के मारब। चला जाए अब, बिना उनका लिया जाब ना हराम खोर के। करियंडाऊ हियां चला जाए, ना तो कई लाफ हमारा यहीं मरिन जाबा। मरिन जाबा हो, बाजांगर? हाँ बा, का कइले बा? बा, का कइले बा? दीदी ने अपने कंकाइन तो हाँ हुआ हू है, पे पे बोलत हू है। काहे के मारे पहले ही बताओ तू। मारब, और मारब, अब्बे घरौ मारब। देखी का कइ ले जात तू सब। हमू मारब, हमू। वहाँ कहा थी उल्टा ही हाथ मारब ना, सही होइ जाबू। हम सीधा हाथ मारब, ही मरिन जाबा। मरिन जाबा। तोहरे दीदी के मारब, तोहरे जवान है, तोहरे भैया है ना, उन्हों को मारब। और तोहरे चपला देखत है। सबको मारब, तोहरे बाबू उबू सबको मारब हम। मार के देखा, एक एक कंटाप मारा, ई बेहोश हो जाबा। बेहोश हो जाबा। आई भाग के काहे का आई कुकुरिया ही है? हाँ, तो ओकर घर आई ने, तार घर ना होई। घर एकर ना होई, हमरे इहाँ घर ओकर बाटे है, इहाँ नैहर है ओकर। नैहर आई है। हाँ। अब्बे उनका ना घिसियावत लिया जाबे, देखो, देखित काउ कर ले जाता तू सब। एक लाफा मारब, ई बेहोश ही हो जाबा तू। अब्बे हम मार दे बच्चा ना, रे लाल हो जाए गलवा तहार। हम गलवा पे से मर जाबा। मर जाबा। चला हम देखत है कहाँ है फिर इन्हें। दारू ये कहाँ के ले है यहाँ? दारू अगर आज छोड़ दे ना तो वहाँ कहाँ रहे मार जहाँ रहा पर ना। छू दे, छू दे, छू दे। मारी ऐसे कपड़ा फाड़ गया तहार वहाँ। अब ई चप्पल लाई मारा बाबा हम तोहका। कुकुर के ताऊ के। तो अब कुकुर गोड़ना राक्षस भगवती लूटू। सुगर, सुगर रही तै, सुगर तो सुगर पिग, पिग, पिग। तै सुगर रही है। कुकुर के ताऊ के। चल, आओ देखा तो दीदी कहाँ है। करे हे, हे। का हुआ है? घरा तो उसे काम नाई करावत, यहीं हरामखोर आई हुआ झाड़ू मारे तू एक रही है। तो कुकुरवा तू पहुँच गया छुछुआत की? ना पहुँचब रे, काहे भाग के आई तई घरे से? काहे मारे रहा? मारब तू भगबू, हाँ? हाँ, तो और का, हम ना रहब ना। तोहका ना खान के गाड़ देब वहीं घरे चला, तू बताए तोहका हम। अब तू ही गाड़ जाबा। आई आऊ है। आई गएन हो। इसे कुल एकदम ऐसे है, इसे तहूँ बाटे, इसे तो बहिन बाटे ही है। हे, तै क्या कर लेबे रे? हम अब्बे कहते हम मारे जाके ना चीन्हब ना हम तोहका। हमार बहन बहुत गुस्सा ही मारे लगे चीन्हब ना। चीन्हब ना, यही नहीं, दलिद्दर कतहूँ के। ये झड़िया लटइया में डाल देब, ना तो उल्टा जैसे आए वैसे चला जा, बताई देता। ना जा, बिना तोहका लिया जाए, ना जाबे हम। हम ना जाब ना। ना जा, ना जा, का कइ लेबा तू? का कइ लेबा? का लिया जाब, देखी तू सब का कइ ले जात है। ये चप्पलो मुँह में डाल दे। हाँ, हम आऊ डाल दे, ये सीसी ना टाइम डाल दे तोहरे वहाँ। ए, फेंका, फेंका। फेंक दे कहत ही। हम कहत ही हमसे जबान जिन लड़ावत जा। लड़ा का कइ लेबा? तोहर नाई खात ही हम। तोहर नाई खात ही। तू हमार खात हऊ है? हाँ? हाँ, खात ही, का कइ लेबा? खात ही है। के ये खियाए आ उनका? के ये खियाए बतावा? एक फेंकिन दा। अरे मोरे अब सीसी हमार फोड़ दू, अब्बे तोहका सब फोड़ देबे हम। भले, भले फोड़ डाल। हमू तोहका फोड़ देब। कुकुर कतहूँ के। तो हबा कुकुर राक्षस पिंग। अब्बे मारे जौन तमाचा बच्चा ना, तो होश में आई जाए तोहरे। अबे, चाचा बैठे हैं। हे, हे बेटी, जा भैया के बताई दी, जाता। भैया ससुर हम डराते तोहरे। हाँ, जा, जा बेटी बताई दे। सबके मारब बे, कोई मारब हम। तू बहुत ज्यादा बोलता है। तोहरे भाइयों के मार, तोहरे बाबू के मार। तोहर इतनी बड़ी औकात ना है कि हमरे भाई के ऊपर हाथ उठा देबे। मान ना, इहे रहा तोहर घर न होई, समझ गया? भाग के यहाँ ही रास्ते में नहीं तो। ए, तू चला जा, हियाँ नहीं रे, चप्पल मारा भी बेहोश ही हो जाबा। हे, तैहार ये कहते, तैहार ये तैयार मुड़ वहाँ खसकाऊ कहता ही जा बेटी, भैया को बुला ले तो कह दे, आई यहाँ कुकुरऊ। जाता ही करियंडऊ, जाता ही तो जा, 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 जा। बोला ले, बोला के लेके आवा ता। हाँ, देखा तो तोर भाई कौन तोप है ससुर। हाँ, तोप है, दाग नहीं, छितराई जाबा। छितराई जाबा, यहाँ हरामखोर दुष्ट भाग का यही नहीं हो। नहीं, हरामखोर। हाँ, आई है, सोचत है, बहुत निक काम के भाग के चलत है, नहीं है रे। तो का करे, मारत है, दारू पी के मारत है ना? मारब, ऐसे मारब। चला तू घरे तब बताए तो हमार पूरा गाड़ी बेच डारा, गहना गुरिया बेच डारा, घरे के राशन पानी बेचत हा, हम काउ खाबै, काउ रहबै? कुल बेच दे, तोहूँ बेच देबे हरामखोर, चला तू घरे। बेचबा? हाँ, बेच के हम कुल दारू पी ले जाबे। हम जाब ना, ना, बताई देत ही, चला ही जाया। देखिन कैसे ना जा तू, आवे तोहरे भाई के। हाँ, आवे दे, आवत हन, जा, मैं खातिर नाश्ता उस्ता बना के लेके आ। नाश्ता तोहर बाप बना के धरे हन, उहे दे देई। चली जाओ, कहते पनीर पकौड़ा हमें बना के लेके आवा। पनीर ना, भैंसी गोबर दे दे, खा लेबा। कहा तई हट के मुड़वा काहे खराब करत ही है? काहे खराब करत ही? बोतलवा ना डाल देब है नटइयम तोहरे हम। तोहरे में डाल देब हम, ये झड़ुइया। आई है नहीं। आई है। जा लेके आओ, कहा थे कबोधन जिन कर हमसे। ना लेके आओ। पानी लेके आओ भी। कुछ ना देब हम। आवे ससुर, तोहरे भाई के आवे दे, हम बताए थे आज। ई रात वो अब्बे बुलावत ही हम। हाँ, जा हमें कुर्सी लेके आओ, बैठब हम। कुर्सी ना आए, अब्बे तोहका हम ऊ दे देब हो, खूंटा, उहे बैठ जा, खूंटा, भैंसी खूंटवा पे। खूंटा पे? सहूर नाइन मन से कैसे बात किहे जात है? तोहरे सहूर नाइन मेहरारू से कैसे इज्जत कई जात मेहरारू के? अरे ये कहा दे, वहाँ जवन इज्जत कर देब ना, जवन तमाचा लागे ना, सही हो जाबो। हम मार देबी, हमार नैहर है, बता नैहर आई है। तोड़ देब। भाग ये दोस्त का, भाग हट। हाँ, जाते बोला के लई देबे तोरे दादा के। हाँ, जा। हाँ, जात ही। जा, देखे ससुर के आज, चाहे जाए ससुर का आज मारब हम, आज हम डेराब ना। आई हमार राजा ऐसे हियाँ बैठा है, ऐसे कुर्सी लात धइ के। अब हाँ, तोहरे मुड़वा पे लात धइ के बैठे, ज्यादा बोलबी तई। ज्यादा बोलबी तई। आवत है हमार भैया बोलाए, ये अबे तोहका खूनी है, खूब बता। आवत हम केहू के डेराइत ना, तोहरे भैया आवे चाहे जे आवे, हम केहू के ना डेराइत, तोहरे बाप के, तोहरे भाई के ना, हम केहू के ना डेराइत, ठीक बा? एकर ये अंडवा भाई, यहीं तब पता चले, कैसे मरी तब। तो तहूँ तो करिए कही रे, तो काहे गोर रही तै? हाँ, हम तोसे गोर रही, का कह ले? ते हमसे करिए ही है। तोर पूरा खानदान करिए बा। हमार खानदान पूरा गोर बाटे, तो रंग नहीं, नहीं है नहीं। दे बेटा। का करे मेरे छोटकी बहन ये से लड़ा है? तो चलबी कि ना, एका बताओ। ना जा भाई। कैसे ना जाबू? ना जाब हम। ना जाबू तो हम कहा थे चली चला, कहा थे मैंने धारक नहीं आए। हम जाबे नहीं करब ना। आई हो, इहे नैहरे में आई है नहीं, लड़की है, ना जाबे। हे करियन डाउ, तू जा, जा, चैन बिगड़ा। तोहका नाहीं बोलता ही रे, अपने मेहरारू के बोलता ही हम, ठीक बा? हाँ, तो अपने मेहरारू के बोलता ही। तोर बापा हुआ जाए ने, तब हम जाब। चली चला, कहा तही है। जाए और दारू पिया? पियब, चला तू घरा। घर में का रखे आ, जवन चली हुए खाए। चला तू घरा, बताए तोहका हम। का? तू बताउबा, हम जाबे नहीं करब, तू बताउबा का तू? ए, ये काँव काँव मचाया है? का हुआ है? के समय बहनी मारे रहते हैं? मारब का करबा? मरबा? और खाना ना बना के देई, का करब, पूजा करब हम? खाना ससुर बना के नहीं देते, उनकर गाड़ी, गहना गुरिया कुल बेच दिए तू। हे भैया, हे भैया, इनका खूब मारा कर डऊ के। कब आए ने? कब आए ने? कब से आई है ने? 2 घंटा होई तो कहो बताओ ना, हम खेते में रहते, बताए नहीं पाओ। बेटी के पठाए रहे हैं। आई है खेते में से आई है, जा खाना पीने खा, ठीक बाटे। खाना पीने तो दे देबे हैं, आ तो यहीं कूटब धाई बान्हिए साज। तो हम आओ कूटब, हम आओ चूड़ी नाहीं पहने, ठीक बा? आई है, हाँ। ए, देखा। कोनो से धई के आई थी दे। आई है, बहुत ज्यादा हमरे भाई जबान चिल लड़ाओ। हे, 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 चिमिरखी, हे। ज्यादा बोला नहीं, गालो है, उठा के पटकम ना। तोर पूरा खानदान छिमेरखी हो। हमारे सब बड़ा बड़ा, लंबा लंबा, तो इन्हें भुटुन्नी भुटुन्नी ना आई है इन्हें। तो बहन छोट बाटे, तो भाई छोट बा, तहूँ छोट ही है। हाँ, तो छोटा है रे, खरियंदा। हाँ। 5 हाथ के होइ गया है ना? हम 5 फुट 3 इंच का ही है। नहीं के। ज्यादा टपर टपर बोलता है यहाँ के, इनका लतिया पर कर रहा है। ज्यादा नहीं आते हैं। ना जा भाई, हम बिना इनका लिए ना जा, इनका मने धर नहीं चली चलाई। अरे करियंडा, चाबा कि नहीं? ओ जाई वही ना ठीक है, दारू पी के मारत है। हाँ, तो तब दूसर बियाह कर ली है, ठीक बा, मने यहीं भेजा जी ना। हाँ, ठीक है, बियाह हुआ कर लो, ठीक है, तो हाँ। मतलब है। जा, जा। हाँ, आई है। उठ, उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। ना उठब। बिट्टी, डंडा लेके तो। कैसे ना जाइए? डंडा लेके ले जा। जा, इनका बांध के मारा, नहीं, जा। बढ़िया से मारा बात। मारा। जाता है कि नहीं? ज्यादा नहीं आया तू अब। ये तो दारू चाहिए, ये मुंह दारू चाहिए। छोड़ दे। हम मेहरारू पर लिया के जाबे। दारू और पीबे? हाँ, पियब। पियब, तू ना देता हम पैसा, ठीक बा? दारू छोड़ दे तब चलब, अगर दारू ना छोड़ तो ना जाब। तू ना जाबे? मार, मार, मार। अरे भाई रे। भाग, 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 जल्दी भाग। खड़ा रहा, खड़ा रहा। मर तो काहे ना? तबे मार, मर जा। दीदी भाग गन भभूति लूटे, नाहीं तैसन मार मारते और मरिन जाते। हाँ, ये घस पिटन वाला ही चुंडोप दे दे हो तो फूट जाता ही। भाग गन, बच गन आज।